वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। आओ। इतना रजिस्ट्री तू करावत है, काहे टैक्सवा ना जमा करे ले? अरे यार, हम नगद पैसा रखिला, बैंक में थोड़ो रखे है, हमें टैक्स जमा करे को। ए भैया, हे लंगड़ दलाल। का हो चाचा? ए भैया, हम बहुत मुसीबत में हई, हमें 2 लाख रुपया दे देते। 2 लाख रुपया ना, तू 20 लाख रुपया ले ला, जमीन वमीन देबे तब न देब। हमरे जमीन वमीन हइये ना हो एको बिस्सा भैया, जिंदगी भरे कमाई उहे एक ठे हम कोठी आपन बनवाए है, उहे बाय हमरे। कोठिए बेच दे, हम लिखाई लेब। ए भैया, जरूर हमार मदद कर दे, नाहीं तो हमार लड़का मर जाई ऑपरेशन करे बदे। तोहार इच्छा, अगर कोठी बेचे को बेचा, नहीं तो हम चली दूसरी जगह जमीन लिखाई। ए भैया, रुका रहा लंगड़ दलाल, इतना तेज काहे भागत है? चला हमार कोठिया तब देख ले। चला देख ले। आवा। लंगड़ दलाल, देख ले, ये हमार कोठी हो। कोठी तो बहुत बढ़िया बनवा है चाचा। हाँ। कितना पैसवा मांगत है एकर? 50 लाख। 50 लाख? हाँ। इतना पैसा ना मिली चाचा एकर। अरे, हमार लड़किया बीमार है, ओके ऑपरेशन करे के हो, 1 घंटा के समय हो, नाहीं तो एके हम बेची तो 1 करोड़ रुपया यम्मन हमार लागत लाग हो लंगड़ भैया। चाचा, 5 करोड़ रुपया लगाया, ओसे ना मतलब, और मौके पे कितने के धन है, वो देखियात है। तो देखा, जितना धन हो दे दे, हम मजबूर है, हमें बेचे के हो। तो मजबूरी के फायदा हम उठाई ला, एकर मतलब है कि तो 25 लाख रुपया दे देब। नाही लंगड़ भाई, कम से कम 2-4 लाख कम करा, इतना 25 लाख कम कइ देबे। केहू के बेच ले। ए भैया, हे जा मत, लाई ला, हम बहुत मजबूर है, नाही तो हमरे लड़का का ऑपरेशन ना होइ पाई। अच्छा चला बताओ कितना देबे? बताए तो 25 लाख देब। और कुछ बढ़िया? बहुत करब, तोहार मुँह देखब तो 30 लाख दे देब। नहीं, कम से कम 40 लाख दे लंगड़ भाई। हाथ जोड़ी चाचा, हम जाती अपन बेच ले। अच्छा, और दे दे 5 लाख, 35 लाख दे दे। तोहार न हमार, 33 लाख रुपया देब बस। चला ठीक हो, दे दे। ठीक हो, अच्छा रुका, इनके बुला ली। हेलो, अरे सेठ जी आवा, एक तो तोहरे बड़े बहुत बढ़िया कोठी खरीद ले है। आवा फट से आवा, मालगंज रोड पे आइया। वकील साथ में रहता। अरे लंगड़ भाई, कब अइहैं वो ना बहिन? अउते होइहैं चाचा। का हो दलाल, कौन घरा देखे हमरे बीरा? ये बाटे भैया, तोहरे बड़े जौन घर देखे ही। कितना मांगत है? 1 करोड़ में लागत लाग, अगर लागत दे दो बस। 1 करोड़ ना दे पाई, 90 लाख देब, देव खुद जा। ले, 90 लाख रुपया दे, अपन मनई है मटवा। ले। वकील साहब। हाँ। क्रेता विक्रेता साइन कराओ फट से। ठीक बाटे। चाचा पर साइन करा। साहब, तू साइन करा। चाचा, है अपन 33 लाख रुपया पकड़ा। 33 लाख? हाँ। और 57 लाख? वो तो हमार दलाली हो ना। अरे का भैया लंगड़ दलाल, जेकर घर बिचाऊ 33 लाख ले, तू दलाली करत है, तू 57 लाख लेबे? चाचा, साथे ऐसे वकील ले घूमत ही, गाहकी पकड़ के लावत ही, चूतिया ना है। चला, वकील साहब।